सरपंच जी, हमें नौकरी दे दे। यार, का बात है, बहुत नौकरी की ढूंढत है? यार सरपंच जी, हम गए रहे काल अपने खातिर लड़की देखे, ओके बपवा कस बेटवा सरकारी नौकरी करत है, हम कहे नाहीं चाचा जी, हम सरकारी नौकरी नाहीं करब। ओके बपवा कस जब सरकारी नौकरी न करबे, तो हम अपन बेटी शादी काहे नहीं कराए? अरे, रोज दिन, रोज दिन। और महीने के 1 लाख कमात रहे। अरे, रोज दिन, रोज दिन, रोज दिन, रोज दिन, रोज दिन। और सरपंच जी वो कहे से का बतावा? कहे कि चाहे सुअर हो, चाहे हिजा हो, चाहे छक्का हो, चाहे कुकुर, चाहे बिलार, चाहे जौन हो, अगर वो एक महीने के 1 लाख कमात हो, ओसे अपने बेटी की शादी कर दिए। सारे के काल गए रहे अपने खातिर लड़की देखे, ओके बपवा कस बेटवा नौकरी करते सरकारी, हम कहे सरकारी नौकरी ना करे, ओके बपवा कस सरकारी नौकरी ना करते, अपने बेटी की शादी जाए ना कराऊ। कहे कि तो जाए 1 लाख महीने कमा। अब काव करी हम, 1 लाख महीने कहाँ से कमाई? साग रोजी रोटी से खाए ना पाते, चलिए एक महीने लाख रुपये कमाई। चाहते गाँव में सरपंच हैं, का पता कल नौकरी मिल जाए। अगर हमार शादी ना हो तो अब हम वापस जान दे दे। नमस्ते सरपंच जी। नमस्ते, नमस्ते, का हो? सरपंच जी, हमें नौकरी दे दे। यार, का बात है, बहुत नौकरी की ढूंढत है? यार सरपंच जी, हम गए रहे काल अपने खातिर लड़की देखे, ओके बपवा कस बेटवा सरकारी नौकरी करत है, हम कहे नाहीं चाचा जी, हम सरकारी नौकरी नाहीं करब। ओके बपवा कस जब सरकारी नौकरी न करबे, तो हम अपने बेटी शादी काहे नहीं कराए? अरे, रोज दिन, रोज दिन। और महीने के 1 लाख कमात रहे। अरे, रोज दिन, रोज दिन, रोज दिन, रोज दिन, रोज दिन। और सरपंच जी वो कहे से का बतावा? कहे कि चाहे सुअर हो, चाहे हिजा हो, चाहे छक्का हो, चाहे कुकुर, चाहे बिलार, चाहे जौन हो, अगर वो एक महीने के 1 लाख कमात हो, ओसे अपने बेटी की शादी कर दिए। लेकिन हम ओकरे खातिर जी ना पाएंगे। ए, चिंता जिन करा, चिंता जिन करा, चिंता जिन करा। तब का नौकरी मिले? सरपंच जी, तेरे पास एक पोस्ट है, हमें दे देते हैं। हाँ बा, पहले आपन डॉक्यूमेंट दिखावा। यार, तोहार ये आधार कार्ड, पैन कार्ड, ये सब बा, कतेक पढ़े है, ये बतावा। यार, हम बहुत पढ़े सरपंच जी। तब वो कितना पढ़े है? यार, गाँव भर के पढ़े है। ए, कितना पढ़े है, बतावा। यार, हम 8 तक पढ़े है। 8 तक पढ़े हन, पूछे बतावत हन, बहुत पढ़े, बहुत पढ़े ही। बहुत पढ़े, बहुत पढ़े। अच्छा सरपंच जी, कमो कौन रहे? कमो यही है, हमारा धान निरावे क बा तोहका। और पेमेंटो कितना रहे? पेमेंटो ये 100 रुपये लगभग। सर, हम काम ना करता हमारा डॉक्यूमेंट। अरे, कितना पढ़ा लिखे बावजूद, चाहे धान तान निरावे 100 रुपये लिखातिर। तब कितना लेबे बतावा? कम से कम हमें महीने के 50 से 60 लाख रुपये चाहिए। 50 से 60 लाख रुपये? हाँ, 50-60 लाख रुपये चाहिए। महीने के? हाँ, महीने के। वो काम बा, करबे? हाँ, बताओ कौन काम है? तोका महीने के 5 लाख रुपये देब। हाँ, बताओ बे, हम करब तुरंत। तोका लालटेन लेके ट्रेनी के आगे भागे के पड़े। हमें मारे के चाहत बाटे का? दा हमार डॉक्यूमेंट, हम करबे नहीं करब। अरे, एक काम और है, वो सुन ले। हाँ, ट्रेनी के आगे भाग पड़े, मार देंगे हम। एक काम और है, करबे? हाँ, बतावा। हमन 1 लाख रुपये मिले। बताओ, कौन काम है, करे लायक रहे तब करब। हाँ, करे लायक बा। हाँ, बतावा। बता, हिम्मत हो क्या है? हाँ, हिम्मत रहे पूरी तरह से। नहीं, बिजली के तरवा ना आगे खंभा वाला। हाँ। वह हाथ ला पोछे के पड़े। यार, तुम्हें मारे चाहत बाटे, दे हमार डॉक्यूमेंट, हम जात ही। अबे सुनबे यार, और एक काम बा, हियाँ बा। हम ना करबे को काम। ना, हियाँ एक काम और बा, हियाँ। हाँ, बतावा। का तोका आईपीएस बने, डीएम बने दी, आईएएस बने दी, और पद दे दी तो होगा। 8 तक पढ़े ना, 10 लाख रुपये महीने कमाई, भाग यहीं से। हाँ, पद दे दी। सरपंच, हाँ, वो फुरिया मुँह ना आई है। नौकरी ले आया, सामने नौकरी ले आया। नौकरी ले आया, नौकरी ले आया। बतावा सारे के, आज तक भलाई के जमाने नाहीं नहीं, इनका हम ड्यूटी बतावा तो ऐसे करक पर ऐसे पैसे मिले, हमका पलटत है मार भागता हुआ है। बियाह करे में सब खियाना है। जब जवानी रही तब तो मजा ले होइए, अब बियाह के समय कमाए के समय आवत बा, समझ में आवत बा। जान चाहे बियाह हो चाहे जिन, हमसे नाहीं मतलब है, हम पैसे कमाते ही।